गई बा कुलोरिया, हम ओका देखे हम चौंकि गए। है मोर जिज्जी, तब से हमरे पेटवा में बहुत जोर पीरा होत बिया। अब हमरे अगवा खड़ी रही, पिछुआ जिज्जी, जौनी ओर मुँहा करी वही ओरिया खड़ी रही। हे बहिनी, अइसन बात नाय बाटे, उनके में अइसन बात ना बा, बहुत बढ़िया मेहरारू हइन जानो। अरे थोड़ बहुत जानत हिन, आपन केवल अंट संट बोलत है के तो उनहु गुस्सा ही जात हिन और बहुत सही हइन। अब्बे देखा हम जात हई, बलाइक लइके आइत है, अब्बे तो काम सही कराइत है। अरे मोर दुलहिन, अरे मोर दुलहिन, तू चली जातू, तू चली जातू, बलाए लउतू। जात हई हम चाची, और तू यहीं रहू। ए छोटका, अब्बे ठीक होई जाबू जानू, ऐसे हमहू के भय रहा है, का जानी कहाँ चली गए है, हमें कुछ नाहीं देखात रहा। वो देखा, वो हमरे कहिन है के जिज्जी, उनसे कहिन बहिनी, तुरंत हमें ठीक कई दिही है। का भय मोर जिज्जी, का करे तू हमें बलाइक लइके आऊ है? हे छोटका, हे ये देखत हो बहिनी, इनके पतोहिया का का जानी का होई गे, तनी देख ले तू बहिनी। जा जिज्जी, का हम तंची से जादू जानी थे, कुछ होई जाए तो तुरंत हमें बलावा थू। नाही बहिनी, नाही बहिनी, हम तोहरे गोड़े गिरत हई छोटका, लेकिन ठीक कई दा। अगर तू चाहबू छोटका ना तो एको मिनट ना लागे, अब्बे कांटा ऐसे निकार देबू। कहा तोहरे गोड़े गिर जाई बहिनी छोटका, लेकिन हमसे केहू के दर्द नाय देखी जात। अरे दुलहिन, अरे दुलहिन, ठीक कई दा हमरे पतोहिया का। हमार पतोहिया एकदम, एकदम कांटा अस मिलझत बिया देखत हऊ। ठीक कई दा दुलहिन। तू चाहबू तो दुलहिन कुल होई जाए, हम तुहका बहुत अच्छी तरह से जानीत है। अरे दुलहिन, मुरली के पतोहिया वह दिन बीमार भय रही है, बहिन एक हफ्ता भय, तुहिन ठीक केहे रहू दुलहिन, हम सुने रहे हैं। मोर दुलहिन तोहरे गोड़े गिरत हई, ठीक कई दा दुलहिन। अब इनके सभे डेरइहें, हमार बात करत की डेरइहें। पूरे गांव भरे में हम धीरे धीरे आपन दहशत फैलाई देत हई। अच्छा ठीक बा ए बूढ़ा, रोब बंद करा, अब हम ठीक करत हई। अरे, अरे मोर जिज्जी, अरे मोर जिज्जी, अब हमरे पेटवा के दर्दिया आराम होत बिया। ई बतावा छोटका, तोरे कहूँ दर्द बा? एकदम ठीक हऊ? अरे जिज्जी, एकदम ठीक है, एकदम। ए जिज्जी, तहार दुआ लाग गया तबो न ठिकावे। ए जिज्जी, तोरे गोड़े गिरत हई, तोका भगवान बनाए रहा ऐसे गांव भरे में तू सबके रक्षा करती हऊ। दुलहिन, अगर हमसे कौनो गलती भा होए तो माफ कई दुहु, तोहरे गोड़े गिरत हई दुलहिन, आज हमरे पतोही के तुहिन बचाऊ है। अरे जिज्जी, लागत रहा हम बचब ना। अब चली थे चाची, तनी ध्यान रखे रहू अपने पतोही के। अरे राम, आज हमें पूरा एकदम यकीन होई गे कि एकदम जदुआहिन है। अब एक बात कहूँ करे लायक ना बा। अरे अब घरे चलिहें जिज्जी, हम रोक देब, कह देब जिज्जी भूलम नहीं इनके बात केहू। अरे हम मान लेहे, कैसे इनके पतोह लोटत पोटत रही है के, और अंच भरे में कैसे ठीक होई गए। आज हमें विश्वास होई गया।